बनाई खाए लिही हैं, बनाई खाए के चल दिही। खाँची बर्तन अब चली एका धोई माजी। हैं? एका मात देती तो कट जाती, लेकिन नाही। कहो राम को बिगति आइ गई हमार। इसन दिन देखे के परे, हमें पता ही न रही। हम बियाहवा न करी थे। का करब, जौन बोए ही काटे के। का भैया, का बेचत है? कुल्फी भैया। कितने की देत है? 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये। अच्छा, कौन वाला कुल्फी बा? मस्का कुल्फी है। अच्छा, खाब ना यार, गर्मी में जुकाम हो जाता है। कहा पंडित? का हो? अउ का हाल चाल बा? बढ़िया बा। कहत है यार, धाने के बेहन पड़त बटे यार, तोहरे यहाँ खुरपी और कुछ कुदार उदार मिल जाए का? मिल तो जाए भाई। देबा? हम कैसे दे, हम मालिक थोड़ी है, हमरे भाईकरा मालिक है। मालिक नहीं है? नाही, जाए के उनसे पूछे। तोरे भाईकरा कहाँ है? बाटे न हो नदिया के लगा। अच्छा ठीक बाटे, वो नहीं जाए के मिलत कहाँ। ई का करत हैं भाई? तो बर्तन माजत हैं लाकर। अरे भाई, तो बर्तन माजत हैं भाई, तो बड़ा मजा आइगे। ए भाई, बस सरवा सुन ले तब बहुत मार मारे हमका। का करत बा? बर्तन साफ करत बा। और मजा लगी रच के का बैठ के। का भाईकरा? ठीक बा। और का होत बा? का होत, ये देखा, का होत है। तोहरे भौजी कमाल है। तो जिंदगी में पहली बार तोहे देखत है ऐसे नहीं यार, बर्तन का ऐसे अब माजे का बताई भैया, कुछ कहा सुनत ना बा हमसे। ऐसे तहार दिन आ कि तोहे बर्तन माजे के पड़त बाटे। का करी भाई, कहत तहिने कुछ कहा सुनत नाई बनत हमसे, ये जान ले। का बात कर रहे हैं? और का? ई का कुल होत बा, समझ नाई आवत बाटे, कैसन बर्तन माजत है तू आज? ए देखा, जानत कुली है, बस खाली मजा ले यार, तुम तो नहीं जानत है, है ना? तू हमार पड़ोसी है, हम इतना न जानब। तू मजा लेत है, बस खाली चुटकी काटत है। हम तोहरे ऊपर पड़ गया है। सही सही में कहते भैया, हमका का पता भाई? आवत मेहररुआ, आवत दे, आ जाए, पता चल जाए भैया, जवन गति हमार, वह गति तोर। हाँ। कुछ बतउबा का भा? खाली ऐसे का भा, का बताई? तोरे भौजी करामात है कुल। का कही भौजी? ए, का कही का? हाँ। काल सझवा कई, हाँ। रतिया में आए हम बाजार से, तो भिड़ गई हमसे। का बात करता है? अब भिड़ गई जब हमरे लग गई गुस्सा। हाँ। अब गुस्सा लग गए, बांस धरा रहा उनका गले, उठाए फिर धुन दिया दो बांस। तब का जब धुन दिया तो वह अललानिन, हाँ। अललानिन चिल्लानिन तो खूब। एकरे बाद डकहा फोन लगाए दिही, "ए भाई, ये सबेर हो देखत है, मुसोई के उठे देखत है, तो भाई आए, ए भाई, ये तो चल दिही।" गायब? हाँ। तोरे उठे से पहले? नहीं, उठे बदवा देखा, हाँ। तो गायब हो गई। अब जाए जब घर में देखत है, बर्तन बर्तन तो खाना वाना बनाए रहे अपना भरे के। अच्छा। तो इतनी बजात औरत बे, अकेले चली गई, बताओ, दू दू गदेला ही छोड़ दे हमरे जिए के। बतावा। और हमरे छोटकू भाईकरा आए हैं परदेस से। अब बताओ, उनहु भूखे ही मरे। उनहु भूखे ही मरे, खाए बने के चल देहेस। अब कुल चली बर्तन माजी, माजे के बाद जौआ भर के बर्तन वो रखे बा। मारे बर्तन कुल राजू रखे, समझ ला कि जौन बा धर दुही, मोबाइलिया धरे रहे, हम कहे हुई परी रहे। भौजी के मोबाइलिया है क्या? नाही, हमार है राजू की। देखे रहे भौजी बड़ी के लेब। हाँ? तनी बड़ी के लेब तब। अच्छा, दूसर बदलवा दिए का? हाँ। ये बता, पिटवलियल भरा का? तब ये कब तक माजत रहबा ऐसे? अब बकवास जिन बोला, एका बतावा कथा बदे चला, कौने काम से? तू अपन विपत बतावा, हमार विपत छोड़ा, हमार तो देखता ही है। तोका तो हम पहिले ही मना करे रहे, भैया बियाह सियाह मत करे, परेशान हो जाबा झूठे। बियाह करके लई अउबे, लेकिन खाना पीना खाए ना पउबा, कहे तू अकेले ही रहा, सुखी रहबा, तब तू माना ना हमार बात। आज वही भोगत है। आज वही नतीजा है, वही नतीजा भोगत है भाई। लेकिन एक बात बा। हाँ भैया। भले इतना हमार चुटकी लेत है तू, जौने दिने तोहार आए, वही दिने हमहू देखब। बड़ा दूर नाहीं है, बाटा बगलिए, जानत है, तू कौनो काम से आई नाहीं है। हम तो तोहे पहिले कहे रहे, हम बियाह शादी थोड़े करबई, हम तो तोहे मना करते रहे, राजू जिन करा, जिन करा। कहा था ना, जब तोहरे ऊपर हम पारे ना, तो हमहू चुटकी ले, हमहू मजा ले। जाए, यहीं मस्त खाए जाए दुनिया, का परेशान झूठे भैया बियाह किहे, 2-3 लाख रुपये झूठे खर्च किहे, मेहरारू आई और लात मार के भाग गई तो। देखा, तोसे सौ दाईं कहे कि मजा जिन ले, चुटकी जिन ले। तू आपन विपत बतावा, कथा बदे चला है, ये का बोले? दुनिया के बहुबात जिन यही बतावा। गांजा जिन पलरी भर। हाँ, ओका बतावा कैसे चला है? बता दी। बतावा, कथा बदे चला बोला। अरे भैया, कहा थे यार, हमका यार कुदारी के जरूरत है, दे देबा का? कुदार ना है, मान निपोर ले ले। कुदार ले आए। कुदार तो एक तोहार बहाना है। हम ना जानता ही आई है तू कटे नमक छिड़के। हमें पता है कुल बात। मुस्किया ले, हंस ले, विपत यह है भैया, केहू के ऊपर आ सकता। आज हमरे भियान तोहरे पर अवन के। हाँ, ये तो प्रकृति के नियम है। हाँ, वो का गई यही जौन बा वहाँ सुख रोटी खइही का? भाई बाप उनकर जौन बा जिंदगी में बैठा खिए का? फिर कहिए लई आवत है भौजी के, बताया नहीं? हम आनत जाब हई यही ने, पागल भया राजू। बहुत भयानक लड़ाई होगी, का लागत बा? भयानक का बताया तब ना। हाँ। कि अब तू मजा जिन ले, कुल बताए दिहे, जानता है, बस खाली चुटकी ले आई है। फोन ओन आए रहे कि नहीं भौजी के? फिर यार तू हट जाबा कि नहीं ऐसे, उनका बतावा। हट जाए से तू मजा लेता है बहुत ज्यादा, हटा ऐसे जा। अच्छा, उधार, उधार कुछ नहीं मिले, हमरे नाइन। खुरपिये दे दे, अच्छा, बेहन, बेहन कुल गोड़ लगी बजा। तोहरे नाइन, तू अपन बनवाए काहे लेता, तोहरे नाइन है? हमरे नाइन है भैया। आई है हमसे मांग, हट चला जा, दिमाग को एक तो वैसे खौलत अंदर है अंदर, और दूसरे तो हम आई है खौलावे। जा, जा हट, हमें आपन विपत झेले, है ना? जा, एक तो सब रहा खाए ना है, दूसरे आई है, आया तू ये मजा ले। का रे? यह धोवे के बा, का ना धोए यहीं? हाँ? रुक, धोए देत है, हाय, हाय, जिन कर। अब हंसता, हट जा, हट जा, हट जा, हट जा, नहीं बाल्टी पकड़ा के मार दे, बता दे, हट जा तू। कुछ नहीं, हट जा, हट जा। अबे हट, हट यार, मार दे, कहा तही कल फिर फाड़ दे कपार। आई है मजा ले। कहा तही मजा दे ले, मार दे वहाँ। अब कुदार लेबा, कुदार में तोहन कुछ नहीं दे, कहाँ बहुत मजा आवत है भैया। एक सामान दे, आवा पाव दे, आ लिहे, आ लिहे तोहन दे। आवा ला मजा तू हमार, मजा ले लखो। भगवान नाय कहत हैं उठाए ले क्षण भरे में। ई कबाहट दूर होत कहूँ, साला हमहूँ बड़वार मनई बनब, तब बताउब उनका।